ये मेरे को उल्टे कैसे फंसाना चाहता है? देखता साहेब इनका? साहब। मार सारे के देखत आ गया। अरे साहेब, बतिया सुना हमार। ए! नहीं दे पाए तो कहियो जान ले। अबे मारे है एक मुक्का दिमागे पे करे, तब दिमाग एके गड़बड़ान है। हाँ, तो हमका नहीं मारे है। बाबू महाराज जी, हमका लागत एकरे दिमाग के नस फट गया है। वाह, देख ला साहब, का भुसकी भुसका करता है। अरे, अरे, शांति से खड़ा हुआ यार। तो समझाओ ना बाबू। तू शांति से खड़ा रहा बस। इस तो इहो रोज बहिरात है, हर साल ये बान्ही हम। कहे लौंडे? हाँ काका। ये का होता खेतवा में? अरे ये तनिस बहिरान मटिया, ये समकिया देते, बाहर ना जाना बस। अरे तो उर्दवा ना दिखाता तो का? दिखाता है, जामत बा बहुत बढ़िया, लेकिन घास जामे के बात नहीं ना। खेते निकल पहले, भाग, हट। चकरोट निपोरा निकलवा रहा था खेतवा से हमरे, बोल खेते निकलता माटी तू। का समझे यार तू हमका यार? अब तुम्हारे का है, हाँ? मैं पूछा नहीं, कहे पूछा। का तोसी पूछब हम, हाँ? का पूछब के यार तोसी जौन पूछी? अरे तो हमरे गुस्सा जिन कर, मार, मार, समझे का मार बे तू? मार बे तू। हाँ? तू हाथ उठौबे हमरे? हाँ? बोवा खेते के माटी उठौबे तू? हाँ? का समझा? जड़ दे बहन। रुस्तो जड़ दे, जा। हाँ, जड़, जड़ दे। ले, ले। हट, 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 तोरी बुढ़वा। अबे मार, दुरुस्त हो जा साले। हट! ते माटी रोकबे मैं? हैं? ना बा, माटी बहाव दे। काहे ना बहाव देबे? का समझे यार तू? तईस बहा, तईस रखत रहे, जौन बहिरान हुए त रखत ही। तोहरे बाप के अटे? न तोहरे बाप के आ। हट, हट, साले नहीं के। तोरी बुढ़वा की। ठठिया गया यार तू। हैं? बुढ़ान है ना, भाई तो का जौन मार मारी ना। हाँ, तो ईख लिया जमो करते बुढ़ाना, नहीं तो वही बताई तो का हम। मैं चलाओ फिर बताई। चलाओ तो है ये। चलाओ फिर ऊपर बताई अब। देखब तो है अब हम। देखित के आवत रोके। आवा देखा, यह देखा, उर्दा सुर्दा सब मारता है साला, निपात तक धे दे रहा है। हम आए रोका दे, टेटाता वहाँ हमका। कहो? हाँ। बाबू देखा, वो मतलब हाथा पाई होइ गए। तोरे लाग तो नाहीं? मार दूसरी रापट हमहू मारे, हमहू मारे। फरुआ सरुआ बहा दीनो हमहू। तब तो जौन आटा जैसे है पहलवान, चला आउब्या, बोलाया एको दाएं हमका, अब हम मार के उनका सनाई। अरे तो निकर के देख ले ओकरा तू, अरे बगल खेत बारी। खेत बारी। अब बरसात हमका का फालतू जाई भीजे, तबीयत ठीक नाहीं है। उनका ई मजाल बतावा। और उठा लो, बताई। आखिर क्यों ना? का फरुआ लावे जाई, वैसे ना हटावे का सब। इनका सबका इतनी हिम्मत, आवे जाए जबरदस्ती रास्ता लै लेहे हैं, और जौन आटे खेते में माटी लेके भागता वहाँ में, ना अगर जा। अबकी आई जाए, तो इनका ईंटा उठा के दे मारब, हम इहो जान रही हैं। जान ला, लातक भूत बाबू बातें से नहीं मानते ने, सब लातन से मानी है। अरे जानता है? लाठी चले इहो है। हाँ, बतावा ले। अब इतना और तो तुम्हारे 5 किलो और दिन मांस होई गया। यार, देखत आया हियाँ कुल केतना पेड़ हैं, कहू पेड़ रहे हैं। हाँ। चलो बाबू, आज चली नहीं भीज जाए। अब भाई अपने में बहुत, बहुत कल्ला है। देख ले, ये हियाँ बनाए रहे भैया, सब पूरा माटी गिरा देने सब आई के। ए, सारे पडैया के हमका लागत दिन न दिखात है। हाँ, हमहू के लागत है, और हमका मारबो भए नहीं ऊपर से। अरे तू ना कचर पाया है, गिरा कचरे ग्राम सारे का। मारे, बहुत तगड़ा मतलब लपटिया रहे दोनों जने। अरे लपटिया के बात एक अलग हो न, मार करे के अलग हो न। लपटिया के दुने कहनिया लाग के हम चपका रहा, लपटिया भई जा। मार करे के मतलब बा, दे तमाची, तमाचा दे दिया। हाँ, मारे ही सब ज्यादा, हमहिन मारे नहीं। अरे तोहरे मारे हो ना सुधरिए, एक आध दिन दो चार मुक्का हुई रिरिया धई देब ना, टेढ़े टेढ़े चलिए तब सही रहे। एक सुना हम बनाई फिर का? एक काम करा, तू बनावा। हाँ। अब हम पुलिस के लगे फोन लगाई दी। ठीक है, करा। हाँ, देखित के आवत है ना। हेलो, नमस्ते साहब। अरे, चौबेपुर से हम धनगू बोलत हैं। हाँ साहब, असल में एक ही हमार रास्ता का मैटर रहन है। हाँ, हाँ, आवत फिर ई क्लियर हो जावे। ठीक। साहेबा, अरे बहुत बिजी रहत है ना यार। का बात? मैटर बतावे लागत, कहा था हम मीटिंग में है थोड़ी देर बाद। आवे दे। कहे बाबा डायरेक्ट नहीं फिर। हाँ, हाँ, आवे दे। तू बनाए रह। अब देख ला साहेब। हाँ। ई रास्ता आटे। नक्शा में है? नहीं, नक्शा में नाय बा, लेकिन इही में से दुई बिस्सा हम लीन ही। तोहार दुई बिस्सा हुआँ तक आए, जहाँ काटे है? अरे साहेब, वो हुआँ तक जात, लेकिन हम इतनन पे बनावत ही, हमका रास्ता के मात्र जरूरत यह है बस। तब तो ठीक है यार, बनावत है। हाँ, तो अब बाटन पदई। नमस्ते माई बाप। को? पदई का दिक्कत है तोका? अरे साहेब, देख ले, इनका खाली रास्ता, रास्ता रही, रास्ता के बाद और अलावा जमीन ना रही है। अरे तो कहा था हम दुई बिस्सा लीन ही, दुई बिस्सा में हुआँ तक जा, जहाँ तक काटे हैं माटी। हम कहत ही तो जबरदस्ती बोलता है फिर। मतलब हम जबरदस्ती बोलते ही है भाई, जब हम कहते ही एप्पा माटी हमारे भाई रखत रहन है, हाँ। तो का करे आके का मारे है? अरे तो साहब, हम कहते ही वो तो बवान का देखात नान खेते में। ना, ठीक है, दिखाता है यार, हम कहते हैं वो तो मान ला काट पीट लेते हैं, तो आप बना लेते हैं। हम मानते ही बनौता है, एक आखिर हमसे पूछ लेते हैं घरे पाए के, हम ना बनौती तो कहते हैं। अरे, अब का पूछे पछोरे, जब हमार हियाँ जमीन बाटे, हम आपे बनवावत रहे, तो पहली बात तू मारे काहे के भाई? ए, मारेन काहे के हमरे भाई का? नहीं, वो आरती उतारे हमरे बाबू ने, गिराए के मारे, हम बताओ तो देखा था, मुँह का, मुँह का छप गया है पीठ में। हमारे यहाँ पूछ लिया। को मारे हैं इनका? हाँ साहेब, बाबू के हमरे मारे हैं, नहीं ना हो, सबूत देख लिया। देख लिया। देखा साहेब। मारे हैं इनका? बोलत ना काहे हो? काहे बोलना है ना? अबे साले बोल ना, फंस जाओगे। पुलिस की आए जो ना बोल की बंद होगी तो है। बोल। गलती के है, का आवाज निकरे? जानता है, जे गलत रहा साहेब, उहे ना बोलत। एका बने ना दे साहेब हम। का बा साहेब? हट! ये क्या करता है यार? इनका समझा ले। ए चिकनी। अबे, अरे, असल में साहेब, थोड़ा एकरे दिमाग पे लग गा ना, मार देहन उहे आटे। जवन था, ए! दुरुस्त हो जाबे। ए, काका। हाँ साहेब। हमरे सामने मतलब मारपीट करबे? अब चला जाइए हम। देख ले साहेब, पहले आपके सामने मारा था है। हाथ ना उठा मतलब साहब, देखा गलती के करा। हमार खड़ी खेती में चकरोटो बनौता है, अपने आप एफआईआरो करे हैं। अरे तो हमारे समझौतो करावे ना। हाँ साहेब। ये मेरे को उल्टे कैसे फंसाना चाहता है? देखा साहेब इनका। साहेब। मार सारे के देखा चाहिए। अरे साहेब, बतिया सुना हमार। ए! भाई दे, भाई तो का इहो जान ले। अबे मारे है एक मुक्का दिमागे पे करे, तब बस दिमाग के गड़बड़ा ना है। हाँ, तो हमका नहीं मारे हैं। बाबू महाराज जी ने हमको लागत एकरे दिमाग के नस फट गया है। वाह, देख ला साहेब, का भुसकी भुसका करता है। अरे, अरे, शांति से खड़ा हुआ यार। तो समझाओ ना बाबू। तू शांति से खड़ा रहा बस। साहेब, ई बतावा, हाँ। हम एका बनवाई कि रह दी, अब आप एका न्याय करें बस। साहेब, हम तू का चाहता है काका? हम साहेब बनने देब। काहे न बने देबे? इनका है दुई बिस्सा, काहे न बने देबे? हम दुई बिस्सा का हमार खेतवा ले ली है का? अरे, तहार खेत का करे लेबे यार, जहाँ चकरोट आ, वहाँ हम बनवावत ही। हमरे खेतवा से माटी जिले, आप अलग से माटी ला कुरवावत। ए, मोर सुना। का सुनी? चाहे जहाँ चकरोट बनत ना, मटिया खेतवा से निकरत, केउ मूड़े से लाद के नाहीं लावत। साहेब, ये बुड्ढे को जवानी छाई है। अरे, शांत रहा यार। इनका हाथ देख लेना, अब तुरंते पड़ाके मारब फिर भाई हम। देखा भाई, तू बनावे चाहता है, तू बनाई नहीं देबे, आए? हाँ। एक काम करे, अपने दुई बिस्सा नपवाए, तू लेखपाल भाई, एक खेतवा निकलवाए ले। नपवाए रहे साहेब, वो हुआं तक गा रहन। तो आया ले ले, दिखाओ तो का हम। अरे साहेब, भाई का। एक काम गड़हिया रही, गड़हिया कटत कटत जो ना मटिए बह गया। हुआं तक रही भाई, बनाए ना देता, हम जाती, जोन मन का तोन करा फिर। हाँ, ठीक है। साहब, आप निर्णय करके जाइए ना। पहले हटाओ हाथ। का शकल देखता है, कैसे का का बोलता है? साहेब बहन हिसाब से बोला नहीं, बे पिटबो करब तो कहूँ। अब आप समझ ले बा, का हम बताई? अरे समझे के मतलब ये है भैया, हम आप उर्द काटे तो बने नहीं है। बस ठीक है फिर। हट यहाँ से। धक्का आया ना बुढ़ऊ बताए। अब भाई थोड़ा। तू मेरे को मारेगा? अरे, अरे, शांत, अरे, शांत। अरे, रुको। बाबू। अरे, ऐसे भाई हम साहेब के लिहाज करते हैं बस। तो का भाई जबर रपोटा मारब ना। अरे, रुक पीछे करो यार इनका। रुक, रुक। मारेगा? चल, खड़ा हो, रुक, शांत खड़ा हो। बाबू, साहेब वहाँ उठा के लेके बंद कर देंगे, मैं थाने में अरे, हमारी साहेब को देखा था, गलती के का है भाई? अब भाई सबको पकड़ के ले चला, बता दे, चारों जने का। इसके अंदर बांध के गर्मी, मारब। गर्मी ज्यादा हो गई। पीछे हो पहले। शांति सुना से करो। पहले। पहले जबान संभाल आप है तू। अरे काका सुना। हाँ साहब। अब कई दिन है काटे बोलते तो बनाए ले, हैं? ठीक है। हाँ, हमका मंजूर है। अबे कुछ दिन भाई ऐसे ना बचे, हम कहते हैं। चलो ठीक है, अगर हमारा ट्रैक्टर है हमरे पास, हाँ। अगर वो लक बाई चांस टाली अगर उमुर जाए, कचरे उर्द हम ना जानी। अरे तने एमू तो बाइक ले जा। अरे हम कहाँ लेके जाबे? उल्ट जाए तू उबे उठावे। वो तो है काम है। सुना, काका कहा था, हुआं तक जब हम माटी धरता, हुआं तक हम अरे साहेब, देख लेता। ए, हाथ चढ़ो नहीं, थबड़ा मारे भाई, तोरे सारी भाई नशा तो उतर जाई। चल तो यार, झगड़ा जिन करे अब। हाँ, ठीक है साहब, चला। का FIR करके बैठा है ना? तो का करी, तोहार पूजा करी? बोल रहे। तो यह चीज काटे के बाद बना ले होता, हम रोके तो। अब बोल रहे। बाबू, तो सही हो गया सार, एक ए, हाथ ना लगाया। पकड़। हाथ ना लगाया। बता दे, अरे, बाबू, पहले अच्छा दाब दिए, बता दे। अब खींच दे, भी जान ले। बाबू हो। उठाए के बहा दे भी में। बाबू, पहले तू छोड़ है का सब। घंटा है बनाया तू अब। तू सुना, हाँ, ना बने दे, कल चल के स्टे लगवा दे, ओए। अरे जा, तोहार बापो कबो स्टे लगवाए है, तू स्टे लगवावे जाता है यार। ना बने, ना बने। सुना, बाबू, इनका बताओ, हमारे बाप स्टे लगवाए है, जो राते 2 बीघा जमीन जोत ना पावत। अरे चला। अरे, ए चोनहरा, ते कुछ न कह पाउबे। चोनहरा, चोनहरा ना कहना, ए, फरुआ मार, फरुआ मार के, फरुआ मार के, फरुआ। ना, ये फरुआ चलई है, फरुआ। का हुआ रे? का हुआ रे? बाबू, रह जा। लाया तू। ओका छोड़ो, बताइए। बाबू हो। भाई, तुरंत भाई, हम पिलाओ। आवा। अब शांत रह, कह दिन बता देते हैं। अब ताऊ चल रे घरे। चल। बाबू, चला बे, फरुआ। बताओ तो का? चल, बाद में बने। अब फरुआ उठाए तो हाँ देखब। अरे, तो हम कहा था, चली, चला। ससुर के नाती चलबू कि ना? सारे का। अरे, जाए जा बाबू, जानता है, लड़ाई झगड़ा ना ठीक होता है। हम कहा थे बाबू, तू बूढ़ा ना, उन्हन जवान ना, धइक चाप देंगे, निपुर जाबे। दे मारी दी ठिया आज इनका हम। जब रहा, दे मारी। और हमेशा गरम मूड से ना, ठंडे दिमाग से सोचे के चाहिए। तो नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसा लाग? अगर अच्छा ना लाग हो तब कुछ कह ना सके थे, अभी बारिश में अच्छा वीडियो ना बन पावता है, मतलब नया नया लोकेशन पे ना जा सकत ही, बस ये ऐसे कुछ ब्लॉग टाइप में बना के आप सबका दिखा देते ही। तो अगर वीडियो अच्छा लाग हो लाइक करिए, जे चैनल पे नए होइए चैनल सब्सक्राइब करिए और एक प्यारा सा कमेंट करिए और का बोली? और का बोलबा भैया, बारिश देखा इतना तेज होती है कि हमसे भीग गया है पूरा एकदम, जान ले। कपड़ा चेंज कर के जान ला कैसे काम चलता है। कपड़ा खूब गंदा होता है शायद वीडियो शूट करे में। हाँ। तो आप सब वैसे थोड़ा बहुत मजा ले रहे हैं, बाकी ऐसे वीडियो में सब लावत रहा। धन्यवाद, जय हिंद, जय भारत।